ए, खा ले। खा लिया। मर जाई हम। कब तक ना खाई? आज ना बोला, ना बोला। काल ही ना खाई हो, परौ ना खाई हो, तुम लोग गोबर के कब तक खाई हो? हैं? ले। खाई वाई ना भैया, या हमका लागत है अघान है। हैं? तो पेट वेट फूली गा का भैया? ए, घर में बैठ हो, पढ़े काहे नहीं गया? आज अतवार रहा, पढ़ाई नहीं रही। अतवार रहा? अतवार पढ़ाई नहीं होत है? अतवार के कहाँ पढ़ाई होती? यही खातिर फीस देत है? हैं? हाँ, कोचिंग पढ़ा दी तो पढ़ा नहीं पावत हो। और वहाँ सरकारी स्कूल में पढ़ावत हो। तो तुम अतवार पढ़े ना जाइहो, हाँ? अतवार के कहाँ पढ़ाई होती? ना जाइहो पढ़ा अतवार का। हाँ। एक, दो, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ, नौ। तारी पाए लागी, अतवार पढ़े ना जाइहो। तो फीस देत है, अतवार पढ़े ना जाइहो। अतवार पढ़े। हमार बैंक खुलत है अतवार के, हाँ? हैं? सूख जाओ, सनिचर जाओ, सम्मार जाओ, मंगर जाओ, बुध जाओ, बड़ी भीड़। अब अतवार के जाओ, कोई सार नहीं मिलत है, जितना पैसा मन हो, उतना निकालो। पढ़े नहीं दे, हाँ? अतवार के कहाँ पढ़ाई होती? अतवार पढ़ाई नहीं होते, अतवार पढ़ाई नहीं होते, हैं? अतवार पढ़े जइहो, तो हर दिन मास्टर सब लड़कन में बाझे रहत है, सबका बतावत है। और मास्टर चलो अकेले न रहत है अतवार के यहाँ, तो अतवार के यहाँ तुमका ढंग से पढ़ाई है, इसे कहे थे अतवार पढ़े जावा करो। न जइहो पढ़ा अतवार का, हैं? आई गयो। वही ना, बड़ा बहाना है, पता नहीं कहाँ रह गया, अरे, यहाँ बहुत बैठा है। उठाए गिरे, तार अभी अइबे नहीं करा। बैठो थोड़ी देर, देखो, आतरा आए जाए। ले, बाप मारे बीड़ी नहीं पीने से, जलाओ। हाँ, ये मिली। बहुत देर हमार लाग रही भाई बीड़ी के, नहीं तो अब कहा ना मन में लाए पियो, सबूरी पियो। नहीं रही अब। तीन दिन, तीन में का होई, चार अकेले हम पीत हन। दहिया आई गई बीड़ी हो, कब के धरी है? इनके बप्पा बहुत बहाना है। 20 दिन के बीड़ी पी लेत हैं एक ठोरी, एक दिन में 10 दिन पियत है बीड़ी में, एक बीड़ी में 10 दिन पी है, तब भाई तो अंधिया निकली आवत है। तुहू पी हो? और का मने बप्पा के मारे बीड़ी नहीं पी। यही मारे चोरा लाए हो है। और का? बहुत बड़े चोर हो तुम। का देखत है, बताओ। हाँ? मेरे तो एल लग गए। अब तो देसी बीड़ी अब नशा आई। अरे हम नशा ही कि हम रोजे लगभग तीन आ जाते भाई, अब तुम पी जाइए। ए, सीखो, सीखो, तुम चुरा के लेके आओ अपने घर से। तो। जियो, जियो रे हरामी। आनंद आएगा। क्या आएगा देसी बीड़ी? आनंद तो अब्बा आई। चुप झोपड़ी के। हैं? अपने बाप नहीं पहचान था? उठा, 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 उठा। हैं? बाबू। मेरी ये तो आएगा भैया। ना, देखे मेरी कहाँ धरे? तोंदू आएगी। बहुत मार। यह बीड़ी? नहीं। हैं? नहीं, तुम बीड़ी पियो। पियो। हैं? पियो। क्या? हाँ, भागी है कहाँ? हैं? हमरे लड़के लड़का बीड़ी? हम नहीं प्यान हूँ। नहीं प्यान है? बीड़ी अपने बूचो पीसी। अच्छा, तो हमका ना दिन में दिखात है। तुमरे कमजोर हो गया। हाँ। एक, दो, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ, नौ। तुम पियावत रहे, हाँ? ना बाबू, ना। वर्तमान लड़का लावा रहा। हाँ, लड़का लावा रहा। हाँ बाबू। अच्छा, तो ठीक है। एक, दो, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ, नौ। पूर्वा, पच्छू, उत्तर, दक्षिण, दक्षिण यहाँ आए। हाँ, दक्षिण है, तो बैठा था। मेरे तो एल लग गए, हाँ, मेरे। अरे मुन्ना, आ गयो? हाँ, हाँ। तो का भाई, स्कूल का रिजल्ट आने के रहा, का भा? फेल हो गया। फेल हो गया? हाँ। ठीक है। अरे, कहा रहा तुमसे कोचिंग पढ़ाओ, तुम कोचिंग पढ़ाई नहीं पाए हो, फेल हो गया। फिर मार खवासे हो का? फेल हो गया, कहा जो। कौने कौने विषय में है सप्लीमेंट्री आए? अंग्रेजी और विज्ञान में आवा है। हाँ। और? और तो सब चले ही गई। फेल हो गया? हाँ। तो तब ठीक है, ओका। अब आए भैया। फेल हो गया है। तो फेल हो गया है? हाँ, फेल भी। चलो ठीक है, फेल हो गया है तो अब तुमरे पढ़्यो ना पढ़्यो, रह्यो ना रहे, कोनो फर्क नहीं है। काहे? फेल हो गया तो कौन जरूरी तुम्हार? अच्छा। हाँ। चलो, ये हमारी जरूरी नहीं है। कोई थे नहीं, जब हमका अपने बूते उल्टा सीधा करे है तो तुम्हारा कोनो जरूरी नहीं है। अरे! कहाँ भागत? हैं? कुछ नहीं। हमारा मन कहा था तुम बैठो साइकिल, चलो तुमका हम सैर कराए लाई। चलो। हाँ, इनका जाओ। ए, ये दुर्गा मूर्ति को दिखाई दे। बाबा साहब। हाँ?